ठीक है चंपा बहिनी, अबकी जो जाई नैहरे ना अपने अम्मा इहाँ, तो हमें बोलाए लिहू, हम चलब। जिज्जी, तोहरे कहे विश्वास नाई परी, हमरे रुनझुन के पापा हइन, 40,000 इकट्ठे कमात हइन, लेकिन घरे ऐसे 20-25 हजार दे दी हैं, बाकी कान काव करत हइन, कुछ समझ में नाई आवत है। अब आ रही हमरे बड़की बहिनी, तब कहत हइन कि चला हिसाब दिया, चला हिसाब दिया, लेकिन यार वार घूम फिर के और टहर के बिताई देत हइन, लेकिन हिसाब नाई दिहिन। अब देखो ये अपने गउँवा के यहाँ ओ लुटेरे बाबा, उन्हीं के यहाँ कमवा करत हिन, तब वो कहत हिन, बतावत हिन, झूठ नाई बोलिहैं लुटेरे बाबा। कहत हिन कि रुनझुन का पापा बहुत रुपया कमात हिन, बहुत रुपया कमात हिन, लेकिन भगवान जाने कान काव कै ढारत हिन जिज्जी, कुछ समझ में नाई आवत कि काव कै ढारत हिन। हाँ, तब जाबे जिज्जी तो कुछ ना कुछ तो बतइबे करिहैं सोखा बाबा, देखा के लइके आइब, वही खतिन जाबे जिज्जी, चाहे जौन होइ जाए, जीव के जरे कुलिये करे के परत है तो करब जरूर जिज्जी, जाब हम। ए बड़की अम्मा। का हुआ कल्लू, का हुआ बताओ? बड़की अम्मा, हम घरा गए रहन, हेरत रहन, तब नाई पाएन है। पल्लवा में कुंडी लगावा रहा, तब हेरत हेरत आएन है। अच्छा ठीक है, आई गए तो जान जा, बहुत नीक किहे, बहुत बढ़िया किहे। अब एक ठो गाना सुना कोनो बढ़िया का, काहे कि यूट्यूब पे गाना सुनावत है, तोर गनवा बहुत फेमस भय बाटे, त सुना एक ठो बढ़िया का। हाँ, सही कहत ही बड़की अम्मा, हम खुदे फेमस हई। पैजनिया गिर गया नाली में, झुलनिया बसवारी में, झुलनिया बसवारी में, सारी दहिया गिर गईले बलम के अकवारी में, सारी दहिया गिर गईले बलम के अकवारी में। रचना के हम रहली ना तैयारी में, रहली ना तैयारी में, सारी दहिया गिर गईले बलम के अकवारी में, सारी दहिया गिर गईले बलम के अकवारी में, बलम के अकवारी में, बलम के अकवारी में, सारी दहिया गिर गईले बलम के अकवारी में। अरे कलुआ, बहुत नीक गाए रे, बहुत नीक लाग, बहुत नीक लाग, एका जान जा। अरे बड़की अम्मा, जानी नाई, ऐसे कनिया पुरबहा किहाँ गाएन, तब बड़के बप्पा कहथिन, "बड़ा नीक लाग भैया, बड़ा नीक लाग।" करे कलुआ, जब ते पुरबहा यहाँ सुनाए गनवा, त बड़के बप्पा कैसे कहिन, "बड़ा नीक लाग, बहुत नीक लाग"? अनके सुबहिया आई सरसों दाई जात रहा, बड़के बप्पा तो लेके गए रहे ट्रैक्टरवा। अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा ना होते, त अनके सरसोइया ना दाई जात। सुनी, सुनी ललका बहिनी, सुनी, देखी चंपा बहिनी, ई भतरा काटी पुरबहिया कान का कइके हमरे मर्दे के यहाँ खियाई दिहे बा। पुरबहिया के यहाँ गलती है जिज्जी? त का हमार गलती है, हम खदेरी थे घरा से यहाँ कि जा पुरबहिया यहाँ, जा पुरबहिया यहाँ। बड़की जिज्जी बुरा ना माने, हम सुनन है कि तू 11, 11, 11:30, 12 बजे तक खनवे न बनौती हू, पूछबे न करती हू, जहाँ मन तहाँ रहत हैं, त जैसे मेल जोल रहत है तहाँ उठत बैठत हैं, जात हैं। अब यह सुनन है बड़की जिज्जी। हम झोटा उखाड़ लेब पुरबहा किहाँ, जो हमरे मर्दे के अपने घरे बैठाई हियाँ। हाँ, हम सोझे कहित है। अरे बड़की जिज्जी, ऐसे पहले हमरे मर्दे के यहाँ बैठाए रहत रही पुरबहा अपने घरे। आज आवे, आज आवे, तही लगे बताए उन्हें, आपन काटे दावे खुआत है, तो उनके जंगरे में घुन लग जात है, अब नानी मर जात ही उनके, और दूसरे के जो करावे खुआत है, तो बड़ा करतबदार होइ जात हिन, उनके जांगर होइ जात है, जवान बन जात हिन। आज आवे, आज एक रोटी ना दे, जहाँ वहीं करावत हिन, तहाँ जा खइहैं पीहैं रहिहैं, हम एक रोटी घरे ना देब। हाँ। अरे बड़की जिज्जी, तब तो बड़े जने के और चारों कोना फैलार होइ जाई। अच्छा ललका बहिनी, तो तू ही बताओ का करी, हम बहुत कचाई गए उनसे। अब कुटाई उटाई नाई करे के चाही, मारे के नाई चाही। अब ज्यादा बोले रहत ही, हड़काए रहत ही, तो यार वार भागल रहत ही इनके घरे, उनके घरे हियाँ। अरे ललका, तू बहुत पच्छ लियती है बड़े जने के हियाँ, कहूँ तू दूसर पुरबहा तो नाई बनती है, का बात ही बा? आ जा हमारे जिज्जी आग लागे जाए, अब इहे कुल रहि गई, इहे कुल कहबू, हैं नहीं के? तब बड़की अम्मा जाई हम? हाँ, जाता है। तब बड़की अम्मा बर्फ खरीदे के रहा, तब बर्फ वाला उधारे नाई दी, 10 ठो रुपया दे दियो। ई कलुआ दहिजरा के पूते से इतना जीव कचाई गवा, हरदम 10 रुपया, 20 रुपया मांगी। हाँ, वही 500 का छुट्टा करा के धरे रहन, आ 10-20, 10-20 कई के खतम होई गए। जा वही चकिया के लगा दुई बोरा गोहूँ अगवारी वसा के धरे है, वही में से एक मौना ले लिहे, जा खाई लिहे बर्फ, जा भाग। अच्छा ठीक है बड़की अम्मा।